अब की खड़ा जो होबे भैया जी प्रधानी मा, अब की खड़ा जो होबे भैया जी प्रधानी मा, नलका देब निशानी मा ना। खड़ा जो होबे भैया जी प्रधानी मा, नलका देब निशानी मा ना। ओ चरबै रोजगार के पैसा भैया बन के जैसे भैंसा, चरबै रोजगार के पैसा, चरबै रोजगार के पैसा भैया बन के जैसे भैंसा, खरीदम मारुति, खरीदम मारुति उखड़ी रहे दलानी, नलका देब निशानी मा ना, खरीदम मारुति उखड़ी रहे दलानी मा, नलका देब निशानी मा ना। अब की जीत के ट्रैक्टर लइ लेबै प्रधानी मा, अब की जीत के ट्रैक्टर लइ लेबै प्रधानी मा, नलका देब निशानी मा। वाह, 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 वाह। कूद परन हम टाटा भरे के पानी मा, गोड़िया कूद परन हम टाटा भरे के पानी मा, टाटा के दुकानी मा। अरे वाह। जीत के ट्रैक्टर लइ लेबै प्रधानी मा, देब निशानी मा। लेबै घूस क कही कही पट्टा, मंगिहैं मारब दू दू चट्टा, लेबै मारुति। मंगिहैं घूस क कही कही पट्टा, मंगिहैं मारब दू दू चट्टा, लेबै मारुति उखड़ी रहे दलानी मा, टहटा राज निशानी मा। खड़ा होबै भैया जी प्रधानी मा, नलका देब निशानी मा ना। इतना पैसा दे सरकार, वो का होय न दे बेकार। जितना पैसा दे सरकार, जितना पैसा दे सरकार, वो का होय न दे बेकार। खरीदम मारुति। क्या कहना? खरीदम मारुति, उखड़ी रहे दलानी मा, टहटा लाग दुकानी मा ना। अब की जीत के ट्रैक्टर लइ लेबै प्रधानी मा, टहटा लाग दुकानी मा ना। अब की खड़ा होबै भैया हो प्रधानी मा, टहटा लाग दुकानी मा ना। नलका देब निशानी मा ना, टहटा लाग दुकानी मा ना, नलका देब निशानी मा ना। ससुर, का करमचंद तोहार कवन करम फूटा रहा कि करम करे के परत बा? का भैया करमचंद, का करत हया? कुछ ना भैया, कुल ठीक बा। सारेन के एकदम प्रधनिया जीत जाए, फूंक दे गंगा वालेन के जरी ही जाए सारे। भैया। का लागी करमचंद भैया? अरे भैया, भैया, भैया। गिरी गे। बाबू नमस्कार। नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल बा? सब बढ़िया भैया, और बतावा। कुल ठीक है बा। अच्छा, अच्छा, अच्छा। यह अब की प्रधानी में ठाड़ है। अच्छा, अच्छा। तो आप सबके सहयोग चाही। पूरा सहयोग है भैया, पूरा सहयोग। आपके बाबा रहेन तो हमसे कहे रहेन, भैया करमचंद, तू प्रधानी में खड़ा होब्या तो तोहरे पीछे हम खड़ा रहब। पीछे? कहाँ पीछे हो? अरे पीछे मने साथे खड़ा रहब कहे रहेन। अब तो वह हैं ना, लेकिन आप सबके सहयोग चाहिए। हाँ भैया करमचंद, पूरा सहयोग रही, चिंता न करा तू। तब हम आपके एक वोट लिख लेते हैं। हाँ, हाँ, लिख ला, लिख ला एकदम पूरा। तो एक वोट जौन है आपके, हम लिख लेते हैं। लिख ले आपका एक वोट। ठीक है भैया, ठीक। अच्छा, चलो, ठीक। साला। भैया, ईंधन भरा पाई तो प्रधानी लड़ी। तब चला पैदल ऐसे और का। अरे, कई कई पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। पान बनारस। ओ गिरधारी भैया, पहले तो हम आपका प्रणाम करे चाहित है। हाँ, हाँ, करा, करा। हैं? अच्छा, अच्छा, नमस्कार, नमस्कार, नमस्कार गिरधारी बाबू। हाँ, हाँ, नमस्कार, नमस्कार। अरे, तब की जनते हैं, आप तनी ध्यान देइए ओमें। अब जौन आप यहाँ मार्केट में बैठा हैं भैया, अब आप तनी संभारे रहिए, थाम लइए तनी। प्रधान जी, अब की आपक माहौल है बा। हाँ, एकदम सही कहा। आपक माहौल है बा। प्रधान जी चर्चा बा कुलो। अच्छा। ये नहीं फिरे बनत बा। हाँ। गाँव, गली, चौराहा। हाँ। ये नहीं चर्चा। हमहूँ सुनता ही। सुन रहा ना? हाँ, एकदम पूरा। कोई नहीं है टक्कर में प्रधान जी। हाँ। झूठ बोलता है साला। सही, सही, कोई नहीं टक्कर में। कोई नहीं है। अरे बस आप सबका ऐसे सपोर्ट बना रहा है, आप सबका आशीर्वाद है तो जीतब। और आप ई न समझें, आप अगर हमें कहिए आधी राती क हम आपके हियाँ पहुँची, आप कौनो काम रही, आप निसंकोच कहें। अरे प्रधान जी, पान खाएं। लावें, लावें, पान खियाओ पहले। अरे प्रधान जी, हमरे और हमरे परिवार की ओर से पूर्ण समर्थन बा आपका। आप बेहिचक लड़ें, कौनो दिक्कत ना है ना। गिरधारी फुल सपोर्ट है। अरे तो गिरधारी भैया, आप ई न जाने, ये आप सपोर्ट देइहैं तो ई प्रधानी हमार ना, ई आपक समझे प्रधानी। और ले पैसा ले, और जे आवे ओका हमरी तरफ से पान खिया देइहैं। ले पैसा ले, कितना पैसा? पैसा कौन जरूरत? तब हम चलत हई गिरधारी भैया। एकदम निश्चिंत रहे प्रधान जी। एकदम निश्चिंत रहे, पूर्ण समर्थन। ठीक भैया, ठीक। एकदम। चला, चला भैया। एकदम। का तू जानते हैं, जीती हैं ससुर। इनका जवन करम बा ना, अगर ये बीसों वोट पाई जाए, इनका जमानत जब्त हो जाए। सुनबे, अगर ये बीसों वोट पाई जाए, हाँ। गिरधारी पान के दुकान लगाए छोड़ देइहैं, जाने? बहुत सही कहा। इनका ससुर जौन दुर्दशा होई देखा यहीं, प्रधानी लड़न ससुर। भीखो मांगे रहे। देखबे तू ही। गए। अरे छोटू। हाँ गुरुजी। चहिया लावा यार, कब से मांगत है। बस आइए, आइए। लावा जल्दी। झूले भैया, झूले भैया, झूले भैया। का हो राम? अरे अभी टी शर्ट टी शर्ट फेंका। काहे हो? प्रधानी लड़त है, तनी भौकाल में रहा करा हम देखना। चला कुर्ता पैजामा सियावा, झाइयादार गमछा ले ल्या। काहे? अब लगवा रंगबाज प्रधान। यस ना लागत है का हो? अरे यस तो तू अब पाकिस्तान का अर्थव्यवस्था लागत है, एकदम ढिल ढल। अच्छा, चला तब ले ले। चला। और भैया कन्हैया भाई? ठीक बा भैया, बस। ठीक बा? हाँ, सब आप लोग धंधा पानी ठीक ठाक चलत बा? हाँ, अरे मास्टर साहब। अरे बड़कू भाई, बैठा, बैठा, बैठा। और गुप्ता जी? हाँ, पेपर वेपर बढ़िया बा? हाँ, हाँ, बड़कू भाई। अरे छोटू। हाँ गुरुजी। अरे दुई चाय बढ़ाए लिया हो। ठीक बा गुरुजी। लावा जल्दी। भैया पी ले। अरे भैया। हाँ दया। अगर जीत जावा तब का करब? अरे दयाराम, हम ई सोचत हई कि अगर हार जाब तो का करब? तू लइबा चाहिए यार। हाँ गुरुजी, लावत ही। क्या मास्टर 50? गुरुजी, ले चाय ले। कोरोना साला हमारे बा मास्टर। हाँ भैया, बड़कू भाई के। भैया एकदम। आओ बताइए। भैया ले, आपो चाय ले। हो जाए। लापरवाही ना बरते भैया। भैया, आपो चाहिए ले। अच्छा बड़कू भाई, एक बात है, चाहे कितनो प्रधान, विधायक और सांसद बदल जाए, लेकिन ई दुकानी पर के छोटू ना बदलते हैं। सही कहा थे। क्या करिएगा? हर दुकान पे बड़कू भाई, हर दुकान, ढाबा, होटल पे तोहें केउ ना, लेकिन एक चाय वाला छोटू जरूर मिल जाए यार। बड़ा दुख होता है सबका देख के। ए मास्टर साहब, दुख के तो हाल हमरे के यहाँ प्रधानी के माहौल जात है। हमरे के यहाँ प्रधानी के माहौल अगर सुन लेबे, देख लेबे, एकदम भोकाड़ छोड़ के रो गया। अच्छा। अरे बड़ा स्थिति खराब है। का मामला है? भैया, प्रत्याशी जितना खड़ा है प्रधानी में, अच्छा। सब इतना गोड़ धरत हइन, इतना गोड़ धरत हइन कि सारे लागत है चमड़वे निकोल लेइहैं गोड़वा में। ई हाल बा। अच्छा। हाँ, हम तो एकदम तंग आइ गए। सरिया में सोआ रहे, वहाँ जाए सारे गोड़ दुई मिला पकड़ लेहिन सुबेरे सुबेरे। और अच्छा, अच्छा। गए वहाँ कुल्ला फराकट करे चला गए मैदाने, वहाँ दुई जने आए, हम तो कही दादा पता नहीं कहाँ से ये सब हमें खदेरे हैं। बाद में पता चला प्रधान के उम्मीदवार हैं। हमने कहा, "भाई देखिए, वोट तो एक ही है, अच्छा, सबको तो दे नहीं पाएंगे।" सही कहे। हैं? हम भगवान तो है नहीं, हर जगह पहुंच जाएंगे, लेकिन ये है, वोट दिया जाएगा। अब भैया, हम उनके सबके बारे में सोची तो हमें बड़ी दया आवत है। अच्छा, अच्छा। एक से एक उम्मीदवार खड़ा होइ गए, घरे मसूरी ना आवा, लेकिन प्रधानी लड़ा। हाँ, हाँ। सही कहा थे बड़कू भाई। एकदम सही कहा थे भैया। मार साहब, प्रधानी तो यस नौहर भय बा कि जैसे ससुर अनहरे सियारे गुलरी मेवा। सही कहा थे। एकदम सही कहे भैया, एकदम सही। तू पुरवा बैठा है हियाँ, सोहासी बतियात है हियाँ, ठकुरई। चुप। नमस्कार भैया, नमस्कार। भैया, खुला रही। आवे, आवे, बैठे, बैठे, बैठे। खुला रही। थोड़ा राजा। नहीं, बैठे, बैठे। अरे जेठालाल भैया, पहचानत है? अब की प्रधानी लड़त है। चीन्हत तो ना है हम। अरे, हमरे बाप का नाम बतइबा दयाराम। इनके बाप का नाम हुआ जियालाल। जियालाल का लड़किया? नाही भैया, ना चीन्हत है। ना पहचाने? नाही। अबे, हमरे दादा के नाम बताओ, दादा के। बताओ, बताओ। इनके दादा का नाम है भूखन। अब चीन्हे? नाही भैया, अबहियो ना चीन्हे हम, हमें परेशान न करा। अपने बाप का नाम जानते, क्यों ना हुक ना चिन्हते? ससुर। चला छोड़ा ई कुल, और कुर्ता के कपड़ा निकाला। अरे दयाराम, हम ही कहा रहे, तनी कपड़वा देखा, हम पेशाब दे के आई। आओ देखो, आओ। ए, जेठालाल भैया, सुना? हाँ भाई। हाँ, बताओ। बकरा मिला बा, हाँ। हलाल कराओ का। अच्छा। हाँ, जितना महंग कपड़ा होए, उतना महंग देखावा। और वही में से ने, वही ठनवे में से हमहू दे दिहा। जौने में से भैया का। हाँ, और का? ठीक, ठीक, ठीक। ठीक बा, ठीक बा, ठीक। अरे आप तो, आज हमको ले ही नहीं घर में। नया दिखाई दिया है आपके सामने। तो दयाराम, देखा कौनो कपड़ा? हाँ भैया, हाँ। कौन वाला है? ये देखा, कौन सा लाए हो बढ़िया। भाई देखा, भाई। हाँ। नंबर एक पे कपड़ा भाई। ओ जेठा भैया, कितने खाई? भैया, हई वाला देखत है यार? ई 2000 रुपया मीटर है। और जौन हई वाला बा, ई 3000 रुपया मीटर है। अरे, इतना महंग? अरे भैया, ई तो कुछ ना बा। हल्कू प्रधान 6000 मीटर के सियान है। 6000 के? हाँ भैया, 6000 के। आप केहू से कम थोड़े हैं, हम तो कहब आप 8000 वाला सियावा। अरे नहीं, पागल है का? ले ले भैया, तब जरूर जीतबा। अच्छा, तब तू 8000 वाला दिखावा हो। हाँ भैया, अब देखाई थे तुम्हें बढ़िया। तो सबसे बढ़िया हो भैया। हला भैया, हला, ई नंबर 1 का बाय। भैया, कहते हैं उसे 3 मीटर हम ले लेते अपने ताई। हाँ। बड़ा नीक बा कपड़वा। तू का करबा कपड़ा? तो हमहू निक लागब, ओकरे साथे आपो निक लगबा, और जीते के संभावना बढ़ जाई आपके। तब तुहू ले ला, काट दे हो, नौ ताई 2 मीटर काट दे। झूले भैया, मलकिनो ताई ले ली अपने। हाँ ससुर, पूरे खानदानवा ताई ले ला, और झूले भैया के झुलाए दे इसे, घंटा बाजे टन, टन, टन। ससुर। चला भैया। अच्छा, अब चल सही। ठीक, ठीक और भैया। की ध्यान दिए रहिए थोड़ा। ठीक, ठीक, आप टेंशन मत। आ, कौनो हम 5 साल के तो है ही ना। नहीं। हम तो जिंदगी भर एक सेवक है। अरे बिल्कुल। तो अब की देखे रहिए। ठीक भैया। ठीक बा भैया, नमस्कार। अच्छा है, कुल छोड़ा बड़कू भाई, बताओ अब की ठाढ़ ना आया? और साहब का खाड़ हुई, वही हाल है, मेरी कश्ती वहीं डूबी जहाँ पानी बहुत कम था। तो आप कश्ती में लेके ही काहे गए जहाँ पानी कम रहा? मस्खरी काहे करते हो गुप्ता जी? अरे भैया। और साहब का खड़ा हो? पिछली बार हम चुनाव में खड़े थे, कोई हमको वोटे नहीं दिया। अरे कैसे ना वोट दिया यार, हम खुदे दिए रहे तुम्हें वोट। कम से कम केतनो ना हम मानते ही तो करीब 10 वोट तू हमरे घरे से पाए रहा, पूरा परिवार तोहार समर्थन किए रहा तोहार। हमरहू घरे से सात वोट गए रहा। ले, गुप्तो जी के यहाँ सात वोट पाए रहा। अब ले, यह बात, यह देख लिया, हम ससुर पाँच वोट कुल पाए रहे, तो तोहे सब वोटवा भैया हमें कहाँ दिया? पाँच परानी हमरे खुदे है, ये हम छह परानी, तौने पाँच वोट हम पाए रहे, हम अपने घरे के वोट ना पाए, तोहे तो हमें कहाँ वोट दे? नहीं भाई, वोट तो दे रहे तो हैं। तो रहे तो हम हैं। तो धनौर गए, धर्मोर गए पिछली बार, तो ऐसे हिम्मत ना ली सबकी प्रधानी लड़ाई हमार। अच्छा, ई कुल छोड़ा, ई बतावा, ई तोहरे मथवा चोटिया कैसे लाग रही बड़कू भाई? अम्मार साहब, तोहसे का छुपाई? इतनी बढ़िया जब चुनौवा पैसवा बांटत रहे ने, हाँ, हाँ। सारे कुल विरोधिये, कुकुरवे, कुकुरवे कुल मिलके हमें बहुत पेले रहे। तबे ये चोटान है, यही सब ना हिम्मत लिए हमार चुनाव ना लड़ाई। और तोहरे गोड़वों में कुछ चाल देखात बा हमें। अरे, उ तो मेहरारू कारनामा रहा। अच्छा। अजरवा तरफ से रहे, और अजरवा के तरफ से पूरा फुल सपोर्ट रहा, समर्थन में रहे हम खुल के। और निहरवा बहू जौन बा, वही बेलनवे बेलनवे मार दे रही, तो आपसे बताए दे रही, मास्टर साहब है, और केहू से बतावे लायक कहानी ना बा, बड़ी दुर्दशा बा, इसीलिए इस बार हमने चुनाव से एकदम दूरी बना लिया। अरे बड़कू भैया, एक आध चुनाव और तू लड़ लेत्या, तो हमरे गांव के तू राणा सांगा होइ जात्या। बोल ले, बोल बा, समय बा। जब प्रधानी आवत है, तब हमरो सबका पता लागत है कि अपनो गांव में जुझारू और कर्मठी लोग हैं। सही बात है मार साहब, रोज आवा रहा था। एकदम। अच्छा मार साहब, हम चली, तनी अच्छा। सब्जी उब्जी ले लेई, है ना? जाते हैं गुप्ता जी? हाँ, अब चलिए सब्जी उब्जी ले लेई, बाजार है आज। जाए, जाए। हैं? नहीं, नहीं, तू अच्छा, चलते भैया, हाँ, बड़का भैया, नमस्ते, नमस्ते। भैया। बुराई ना। चलते भैया। देखते हैं, कितना लापरवाही बरतते हैं सब। कोरोना का तो केस एकदम बहुत ज्यादा। देखा, दुई जुझारू कर्मठी आवत हैं दल बल के साथे। ओहो, वैसा। अब देखा तब आवे दे, अब देखा कैसे आपन बकैती बनी। का हो, बालाजी भैया? अरे, चलत बा धंधा पानी? नमस्कार भैया, नमस्कार। अरे मार साहब, नमस्कार। नमस्कार मार साहब। भैया, नमस्कार। अरे, अरे, प्रधान जी आओ, बैठा रे, झूलेलाल भैया आवा, बैठा। अरे मास्टर साहब, और हाल चाल? बैठे, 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 बैठे। और हाल चाल का हमारा? एकदम बढ़िया बा भैया। ए छोटू भैया, चाय पियाओ सबका। नहीं भैया, छोटू एक चाय, छोटू हमरो तरफ से चाय दे। चाय पी के बहावा जात बा गिलास। हाँ। और शुगर पेशेंट बनोइया है, ऐसा ही तो प्रधानी वैसे चाय और दारू इतरात है। चाय तो, अरे चाय वहीं ये पी गए। चला ठीक मास्टर, और बताओ हाल चाल बढ़िया है? एकदम कुल ठीक बा भैया, कृपा है। भैया वह दिन आया ना बुलाए रहे। अरे भैया, वह दिन हम का बताई, हम फंस गए, चला गए अपने ससुरारी हम। और वह थोड़ा अरे, जब ससुरारी बात रही तो का कह सकते हैं? हाँ, वह बात समझा करा भाई, उम्मीदवार आप भी हैं, उम्मीदवार हम भी थे कभी किसी जमाने में। आज अरे भाई, अरे भैया, तू तो पुराने उम्मीदवार हैं। तू तो जान ले। अब दूसर सरकार हमारे सबका बड़ा भाई है भैया। अरे भैया, यस ना कहा बाबू, हमहू थोड़ा वही रहिया पर की गुजरा है, ये लिए हर चीज का अनुभव बा। और प्रधान जी, का हाल चाल बा, ई बताओ। बस आप सबके आशीर्वाद बा, अब की हमहू ठाड़ हई, बस आप सब तनी थाम लेइहे, बस इतना हमें पता बा, और कुछ ना। नहीं, नहीं, तो अरे भाई, थामा तो जाबे करे। हाँ। लेकिन जैसे कुछ बरो व्यवस्था बा प्रधानी मा। अरे, आपके व्यवस्था की चिंता नहीं करें। तब ठीक बा। आप राती बिराती चाहे जब कहा, चाहे जब, पूरी व्यवस्था है एकदम। ना यार, ये ठीक है भैया, ठीक व्यवस्था है इसका मतलब। बस आप आपन व्यवस्था थामे रहिए। अरे बिल्कुल, हम अपनी तरफ से कहूँ जाए देब की। अरे बड़कू भैया, वहर न जा, वहर देसी बा, यहर आवा, तुम्हें अंग्रेजी पियाई। अच्छा। और का? कि बेटी ने उठा रखी है दुनिया सर पर। वाह, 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 क्या बात है मास्टर साहब। अच्छा हुआ अंगूर को कोई बेटा न हुआ। अरे मास्टर साहब। मास्टर साहब, हमें केउ दुई पौवा दे दे, तो हम सबके मोहरा मार दे। बेटा, जब अकिल बटत रही, तो तू झाड़ा फिरे चला गया का? तोहार शोभा तबे तक है, जब तक तू चुप रहा, जान्या? अब की प्रधानी लड़े खातिर योग्यता देखावे के पड़ी भैया। हाँ, हाँ, मास्टर। नियम तो बदल गया। नियम बदल गया। अरे मास्टर साहब, जब योग्यता पे योग्यता ठेल आई, तबे तो चूल पे चूल बैठी। हाँ, हाँ, ये तो है। अच्छा, ई बतावा। हाँ। अब की पैसा वैसा ना बांटत है का? अरे नहीं मास्टर साहब, ऐसन कोनो बात ना है, हैं? ना। बिल्कुल ना। अरे मास्टर साहब, तू ना जानते, सब इनकी किनारे थोड़े होई जाई भाई। पहिले खूब पैसा बांटेन, खूब हवा बांधेन, एकरे बाद जब सीटिया सामान्य होई गए, तो यहाँ के दुकानी ज्ञान बांटत है। अरे का हम तोरे नात बात से पैसा मांग के बांटे, राजू यस बतियात है, एकरे रहे उहे बांटे। चाहे जौन कहा, मास्टर साहब, जीतब त हम ही। अरे, ऐसे कैसे जीत जाबा? 100 में 60 हमारा है, उसके बाद 40 में बंटवारा है। अरे, दयाराम हुआ? हाँ भैया। का बोलत भाई? चलो, हम बताओ थे। 100 में 100 हमारा है, घंटे में बंटवारा है। का हो? ये इज्जत है तोहार? हैं? ऐसे प्रधानी लड़ रहे? ऐसे अरे मार सारे का, मार, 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 मार। मार सारे, मार, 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 मार। अच्छा, प्रधानी बहुत आसान होत है, लेकिन इतना आसान ना हो कि हाथ गोड़ तुड़वाए ली। मार सारे, मार। गोड़ तो ऐसे पहले टूटा बा, दूसरो तुड़वाए ली। मार सारे, मार सारे, मार। यही नाते कही आप गंवाई राजनीति बहुत खराब होत है। ये गोड़ के चाल वैसे खराब रही, ससुर दूसरो गोड़ टूट गए। भैया, ये राजनीति ठीक ना है गंवाई, एमन हाथ गोड़ कुल टूट जात है। चला भैया, घरे।